आई रे वोकरा से दिलवा लगइहा ना, हे मिली जो बोलावई तो जइहा ना। का हो झिनकुआ क अम्मा, जैसे मन में कुछ चलत रहत वैसे गनवो गाय दियल करे थी। ये तो ही घेरत रहन। हाँ, जब खाना तहार परोसब तब तू हर हर गायब होइ जाबो। हम्मा लइका भागे पड़त हाथ थरियवे। कहो ना, सुबह झाड़े फिरे चला हो तो वहूँ तू लइका थरिया चली अइबू। अच्छा, मने ये अपन खरियान नाई हो का, हिक्का निका बाजी नहारी करे हो। परोस के कहाँ छोड़ के चली जात, कुकुर उकुर खा लिया, जुठा दिया। जब खरियाने में काम होत है तब नहारी कइ जात है, अब कौन सा काम खरियाने में होत है? हाँ, जैसे जान पर कमवे वाला आइगा भाई, सरसैया नहीं, ढोल ढोल लइबो, यही दइबो। अरे तो अबहीं ना ढोल लाइत है। न जानी कान का मोटको सिक्का है अपने घर से, मने बताओ, टट्टी फराकत करे, डोल जाए तो हुआँ थरिया लेके पहुँच जाइए। अरे मने अब तोहरे नजर में हम इतना बउरही होइ गएन कि जहाँ तू जाबो, अंडाशय संडाशय, तहाँ हम खाना लेके पहुँच जाब नहीं। माई के पकई बदनाम, बेइज्जत करे में तुम एको पर कसर छोड़ते हो नहीं झिनकू बप्पा। तार आदत ही, इहे कुल आदत तार नहीं निकला था। तू तो खुश होए चाहे, चलो, कम से कम थरिया हमार मेहरारू हुआँ तक लेके आई तो, केकर मेहरारू पीछे पीछे थरिया लेके मर्दन के दौड़त नहीं है कि हेलो खाओ, हेलो खाओ। वहीं एक ठाई धई देत होइहैं, चाहे कुकुर जुठा रहे, चाहे बिलार, मर्द आए झामड़ मार के खा लेत होइहैं, होई गए। हाँ, हाँ, मने संसार जितना मेहरारू है ना, वो कुकुर जुठा खावत ही मर्द अपने बस। तू ही एक ठो है नहीं। हाँ, तब और का, उत्तर प्रदेश में इतना बड़ा देश है, कोनो जाना तो के कैसा है? हैं? हलियो लियो पकड़ो थरिया और जाए थे एक लोटा पानी लाए, वहीं खरियाने बैठ के खा लियो। और जब तक थरिया वाला ही ना आए तो का? और सुनो, तू तैयारी बना लियो ना, जा हमरे बहिनी लिया ला, हम फोन वोन कइ दिया है वसे। वो का हो तोहरे बहिनी के लिया लाई? अरे दादा, रहा दियो, तू ना लिया ला, हम कह दिया वाला का अपना कह जाइए उनका दूल्हा। मने तुहे नहीं मालूम है, ये हमार, अब जानत हो कि अब पाँव भारी है, अब टाइम हमार होए वाला है, अब तब के हमार सगे बहिन रही, जौन बहिनी हमार सेवा कर दी ना, उतना तहार बहिनी नहीं कर पाई है। अरे बहिन लोग तो हैं कि अब आने लियो तो सोचिए का पाई, का धैली। नैहर मार पकड़ लूटे डारे नी सब। जात के दादा हमरे लोग का चिल ललचाए नी तोहरे लोग का बहिन। एहो ना सोचती कि भौजइया कहाँ पावे, चलो टू जौन कुछ है, ले से ला दे ही पहने ओढ़ाई दी। वो ललचाती रही है। अब तो के हमार बहिनी आ जाती तो हमार दुख सुख समझत ही। यही दादा, अपन बहिन आन ले, उन्हीं ले नंदी ना आने। तो जैसे तू अपने बहिनियन का मुहाई लियो कि अपने बहिनियन का आन ली, नंदियन का नाई, वैसे हमहू अपने बहिनियन का मुहाई था और सलियन का नाई कि साली आन ली, सढ़ुआइन आन ली। हो देखो सब है, अब इन्हें क्या समझावे? अच्छा, नंदी से ज्यादा बहिन नाई सेवा करी है जो बहिन का आन लियो। अरे तो कहाँ अभी तोहार सौरी परे वाला है? जब परे वाला रही तब अपने बहिन का आने, यही लागत बुलाए ले खाली खाए। अरे बप्पा, हमरे बहिनियन के समनवा तो तू इतना सोझ बना रहा था, और जो तो जान है कि पीठ पीछे तू ये हमें का बात कही करत तो कोनो झांका ही नहीं है। तो जाओ झकाओ, फोन कइ दियो उनका मर्द लाग कही यहाँ। बिहाल तो वाली कौन सा कुंवार है कि जाए शौक से आने। ये का हो? खाना लेते हो? अरे मने ना साथ वाथ मटियाई सब नहीं आई कि वैसे खा लिया। ये हाँ, अब भागो हम हो ऐसा ही लेके जाए थे थरियन के पीछे पीछे घर तक। हाँ, एक दाई आवे ये हाथ मटिया सब नहीं कहीं खाए तो फिर हम जाई पानी आने तो वैसे नहीं दोहर कम दो दाई के चली, यही लगे ला निकरिन जाई। ना एक दाई जावे तो एक दाई फिर नहीं तो हमार कई दाई हो जाई। अरे ई का हो, ई कहाँ तू बैग वैग समसुआ करत हो? कहूँ कुंभ उम्भ नहाए जाए तो नाई पलान है तहार? अरे मने हम बौरानी है जौन जावे कुंभ नहाए, मारे का का हुआ जाए का? हमरे दीदी का फोन आ रहा ना, कहीं है पूरा तैयारी वैयारी बनाए लो बहिनी, अठवा चला था जाने, जाए तो सौरी सहित। मने उनका नंदी वंदी मरी गई, अच्छा हुआ उनके नंदिये सुनी था हई, सौरी ओरी नंदी सहित नहीं कि साली हो। वैसा हमरे सड़ुओ सार हन, उन्हें तो अपन बहिन वहिन आने के चाही तो सड़ुआइन के चक्कर में पड़ा हन। मने हियाँ साली जा सौरी संभारे अपने बहिन का हाथ दबाए। अरे तू निकरे नाई कि करकच कई दियो, हाँ? इतने प्यार से हमारा दीदी फोन करे ही, हमें जाए दियो। कुछ ही दिन का बात है, जब का परेशान हो। ओ हे, सुनो ही, जीजा ना आ पाई हैं। चलो तू ही छोड़ आओ। दीदी कह रही बहिनी अपने मर्द के साथे चली आयो। अरे मने तोहरे जीजा कोनो अठदमा स्टेट हुआ का कि ना आना ही है? अब ये तारा दतिया ना निकला, जब जीजा हमारे कुछ उल्टा सीधा कहे लागत हो, हाँ। दीदी तो हमारे इतनी हुई कि तुम्हें कब्बो कुछ नहीं कहती। और दीदी दूर जीजा नहीं तुम्हें कुछ कहता कब्बो। हाँ, हाँ, यही तू बैठे बाम की पूजे हो ना, कुल जानत हो। मने वो चूकत होइहैं, बिलारा सन का आँख है, थोर बुराई करत होइहैं तोहरे दीदी से हमार। जैसे तनी भर फोन आई, और कहूँ आवे जाए वाली बात रही, तैसे तोहार बैग सजी जाई। तोहरे यार कोनो असकित नाई है। हाँ, नजर आए जो कि जने असकितिया लागे लागे। चलो तू चुपाई मार के छोड़ आओ। अरे जाब तो बड़ी बहन में भला कुछ फायदा होई हमार। अरे तो तोहार फायदा होई ना, हमार कौन फायदा होई? अरे काहे, जब तो दीदी हमरे बेटवा होई तो कह देब, "ये दीदी, हमरे दुल्हा का तू पैंट शर्ट का कपड़ा दी।" हाँ, हमारे खुशी देख ले वाली लगा रही जीजा लइका है, दीदी कह दी है तो जीजा मने जनते हो। और दीदी कहने तो बोला जीजा ना सुना। ठीक है, तब जाओ और बढ़िया सफारी शर्ट का कपड़ा लाओ, कि सफारी सूट सियाई। हाँ, हाँ, ठीक है, पहले तू हमें छोड़ आओ तो वहाँ तक। और ये बात दियो कान खोल के अपन सुन लियो, जैसे सौरी सांगड़ा तोहरे बहन के निपटी, तैसे फिर आ जाओ। इनाई कि एक आध महीना उन्हें पोढ़ करे में बाँचो। अरे ना, ऐसन ना कहो। रुकी जा, पढ़ाई जाई लड़का तो कोनो बिया जा होई जाई, नहीं आई तो भला अपने जाने के चाहिए। हैं? कबो हमरे लड़का बच्चा रही तो हमरे दीदी नहीं है, हमार सौरी सांगड़ा निपटावे, तो हम ऐसे लाठी मार के भागब तो उन्हों भागी लाठी मार के। ओमे काम ना करवाओ। जाओ, वैसा हरदम दौड़ दौड़ जाए, नहीं बोलावा, वैसे ढेर मिठाई में किया पड़ जाई। हम मैं का करे का कह दी हो तो चलो हम छोड़ आई था। एक तो एक चीज समझ में ना आवत, मर्दवा इतना जरा लगा है, हैं? साढ़ू सढ़ुआइन से अपने। अब बताओ, ये ना हमरे दीदी जीजा साथ नाचे है। अब हम ऊपर दीदी जीजा हमरे मिल जाते, जौन मीठ मीठ ये बोली हैं, जान पर इनके इतना सोच पूरी दुनिया में ना क्यों है। अब उनके लोग का कौन पता अड़वा है, कौन मेरे बोला हमसे। धइले हन बाबू, अपन ही में कुल कपड़ा लत्ता, हैं? साड़ी। सूड़ी नाई ले जाब, के हुआँ चल के साड़ी गिर्रावे, गौने दुल्हनिया से उतराए। सूट उट अपने यहूँ पहिनी तो वहूँ पहिना। अम्मा, कहाँ धरी बल्टिया? अरे दादा, बताओ हाली, बड़ा गरहू लागत है। अरे दादा, धई दे वहीं नीचवा। ये बिटिया से जो बतुआत रहन, ओका आने मारा फोन करे हई, धरो तो। और ई का अम्मा? अरे का करे हिला रे, आने लिए हो, अभी हमारा अठवाँ चलत है। अरे मने हियाँ सतवासा लड़के होइ जात है, तू अठवासा में परी हो। हाँ? अठवासा मने कोनो मध्यम सध्यम होत है, यहाँ सतवासा खेला ही बहुत जनी ही गाँव में। चुपाई मारे ठाड़ी रहो, दिनन का तोहरे एकदम वरमा चला आवत है पेटवा। तो मने अब नंदी ने उधार कौने कत्ती बनी रहती। आन ली था अपन बिटिया, नंदी हुआँ तहार सेवा करिहैं। हाय रे दादा, हम तो बहला फुसला झिनकू बप्पा भेजे है कि जाओ हमार बहिनिया ले आए लाओ, उनका मर्दू कहिन हमार टाइमिये नाई है। एक तो गजब फसानी है, हम सोची था हमार बहिनी आवे, और ये सोचत ही हमार बिटिया आवे। ये दादा उनका मर्द वैसा नहीं उन्हें लाग तैयार रहे, तो हम कैसे झिनकू बप्पा तैयार किया ना? अब गए हुए आने, यार इनका बिटिया वहीं आई, हम का करी? हाँ बहिनी, हाँ, हाँ, हम कुल सुनी थे बच्चा, जौन जौन हरियस तू बोलत हो ना, कुल हमरे सुनात है। हाँ, बोलो, बोलो। अरे, कुछ नहीं है, तार भौजैया बल्टी ढेर ठाड़ रही, कहिस कहाँ धरी अम्मा, तो हम कहन वही नीचवा धई दियो। हाँ, और क्यों ना आए लगा वहीं नहीं। हाँ, वहीं सो बीच में दो टोक बतवाए लगा। अरे, बकिया जौन बहिनी तू कहा थी, कुल तहार सुनी था। हाँ, हाँ, बक्को, बक्को, कुल सुनी था, बक्को। यह कही था ना अम्मा कि ठीक है, तो जब तक कहा थे, तो बिहान भर में चली आई था। अरे हाँ, भौजाई हुआ, सौरी सांगड़ा नंदिये निपटावत ही। हे अम्मा, कौने नंदियो का आनत हियो? अरे, के का आनी थी दतुली का और के सत्ती आ रहा, किते का आन ली? अरे बापाई, मने दादा वो इतनी कड़ा कुल्ली नंदी, नैहरे ससुरे, ससुरे नैहरे, नैहरे ससुरे, ससुरे नैहरे, हरदम वो लगाए रहती। अब यहाँ कैसो कैसो डोलाए पान है, और यहाँ फिर तू अन्ने बुलाए लेती हो। अबहीं दादा वन्ने डोले एक महीना हुआ था, कैसो कैसो तो डोली रही। अरे, ई बताओ मने, जौन बिटिया सत्यार रही, वही तो आनब। अरे तो अम्मा दादा वो ये शुरू से कुंवारी रही, तब ऐसे दादा हम डोला पर से उतरी है, देखी तो वो ये काम नहीं करते हैं, इतनी कामचोर ही, उन्हें का करे आनी लेती हूँ, खाली खाए खाए पचइहैं वो। काहे तोहे इतना पिराए लाग? बिटिया हुए, यहाँ समझाई, हम समझावा करब ना कि बहिनी भौजाई हुए, पेट वरमत चला आवत, वकर देखा देहु गरहू बदन के बाय। अब कहूँ ऑपरेशन फापरेशन डॉक्टर कही नहीं तो नाई ठीक है, मोट मोट मेहरारू का ऑपरेशन के ज्यादा चांस होत है। ई मारा सोची त केन ऑपरेशन में होई जाता है तो काम ढेर बढ़ जाई। तब अपन जितना कहा उतना करी, ऐसन बात नाई है, भरपूर सेवा करी तहार, तू चिंता ना करो। अरे अम्मा, तू हमार इतना टेंशन ना लेव दई, हम अपन बहिन आन ले आई, झिनकू बप्पा गए आने। यही मारा तू बिटिया को रोकती हो हमरे। हेलो, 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 ए बहिनी, कटि गा का रे? नहीं अम्मा, कटि नाई गा रे। भौजी पूरा बतिया सुनात है अम्मा। अरे तो बहिनी, काहे मना दबाई के तू बोलती हो? अभी हम जियत हई, आनी था तो तू आओ। अच्छा अम्मा, तो हम बिहान आप चक्कर मारे, लेकिन जब तक ऐसन कहते तो हम आजे आई था ना, आजे निकल आई था। हाँ, तो निकल आओ बच्चा, ले आओ, हमार बिटिया आजे आवत बा। अब तुहूँ बहुरापन करैलू, तू पगलईपन करैलू, तुहाँ कवन जरूरी रहा अपन बहिन वहिन आने का? बताओ, तोहरे घर मा इतना इतना ननद आई, और देखत हो जैसे एक फोन करेन तैसे बिटिया हमार जुटतिन तैयार, कवन जरूरी रहा तुहाँ इतना बयम्मर जोते? अच्छा अम्मा, तू गजब का बात करत हो। तहार बिटिया आ जाए तो हम नाई बयम्मर के जोता था, हमार बहिन आ जाए तो हम बयम्मर जोती था। जितना हमार बहिनी हमार सेवा कइ दी, उतना ननदी करिहैं, जौन अपने बहिनी करवाए पाए, वो ननदी ना अढ़वाए पाए। हाँ, कुल अढ़वाई लेबू, हमार कुल चलत है, हमार कुल माफ रहत है, हमार नाई देख जात कि वह ननदी हुआ, जेठानी हुआ, सास हुआ ना अढ़वाई, हमार कुल जायज है। अब जब बिटिया हमार अउती ही बाय, तो अभी निरहुआ पहुँचा नाई हुई, फोन कइके रोक दो अपने बहिन का, कह दो रहे दो, हमार ननदी आवत ही। तो अम्मा तू ही अपने बिटिया का रोक दियो, हमार बहिनिया तो अब चल चुकी हुई, राहिन हुई। वैसे ओकर मरद इतना करकच करे रहे, बाद में तैयारो भई कि अच्छा चलो छोड़ देबा हम ही, तो के जैसे मोटरसाइकिल पहुंचा लागे तैसे दोनों परानी टुन्न फुन्न होई गए। हुआँ वो रिसियाई के कहा था हम जावे नहीं करब तुम्हें छोड़े जाओ। तो हमार बहिन फोन करके हमरे लगे रोवे ला कि ये दीदी ये तो ये वक्त पर झगड़वे कई दिन कहा था हम नहीं लेके जाओ। तो हम दादा पठाई दिया ना अपन मरद, कहनिया बहिनी आओ तोहरे जीजा जात हाँ। अब वो निकल चुकी ही अम्मा, राहिन हुई जानियो, और तोहरे तो अभी घर ही, फोन के कर रोक दो ना आवे। कि है, हम थुक्का चाटा वाली ना है, जब एक दाईं जबान दई दिहन, तो हम जबानी पक्की है। हम नाई फिर से जाब कहे फिर आंटी के अपने बिटिया की ना आओ। अब हमरो बिटिया निकले वाली होई, आवत बा तो आवे दियो। और तोहरे बहिन आवे एक दो रोज रहिया, बहिन के तरीके टहल घूम के मिल मिला के चलिया। हम अम्मा ऐसे डोल जाई था, हम खड़े खड़े हमार दादा एक बार का पीठ जान पर थाकड़ जाई, यही ना होइया। हाँ, करिया अपने वाली। आवे दो, हमार बहिन आई तो अपने बहिन से मतलब राखब। देखत हो सब है, कितनी खतरनाक ही। इनके बहिन के आगे नंदी लोग फेल ही इनका। यही जिस दिन तो हम आनी था अपन बिटिया, हमें पता रहा तू अपन बहिन अनबू। हम तुम्हारे खुशी का मात ना है, ये हमरे भौजी के लड़का हुए यहाँ, हम हमरे फोन करे नहीं, अब जात है अपने नैहरे। अब से जाब अपने नैहरे में कानो अस्कित ना करब, जितना हो सके उतना अपने भौजाई सेवा करवाए। जाई तो जल्दी तरह उठावे। अरे बाप रे बाप, ई सरियावा हमार कौने चक्की काटा खाती बाऊ। कुल बहिनी वैसा धंधो सड़ही। हे जीजा, ई का कहा था? हम बहिर नाई है, सुन लिहन। कान का कहा तो कि कौने चक्की काटा खाती? अरे, कौने चक्की काटा नाई खाई था, खाते पीते घर का हमरे लोग होई। हाँ, मोट तंदुरुस्त मनई है, कहबे करा ना खाते पीते घर का होई। दुबरी हवे बेचारे का करें, कवन परमार दे। और जौन तू कहा थी ना साली साहिबा, उ तोहरे सुने में फर्क होई गए। वो हम तोहसे पूछबे रहन कौने चक्की काटा खाती, को मने वही चक्कियों काटवा हमहू खाए लागत मोटा जाई। अरे जीजा, अब इतना ना हम बउरही जानो, हम अपने दीदी क बहिनोई दीदी, ऐसा नाहीं है कि तू हमें चरखा पढ़ाइ दे तो हम चरखा पढ़ लिया, हम कुल बूझी था। हाँ, बुझबो काहे नहीं। का भा जीजा, फिर कुछ बरबराने हो? अरे कुछ नहीं साली साहिबा, ये कहते बस पहुँचे वाली हुआ है, घर अपने हुआ है। हमहू जीजा पहली बाजी आई बहिन के यहाँ अपने। अरे तो अब जेठू पैदा करब, जेठू दाई आयो, का करे खाए। जा जीजा, ऐसा मजाकवा करे लागत हो। चलो आगे उतर लियो, वाह, वाह, तोहरी दीदी ठाड़ ही। हे हाँ। या बहिनी, रास्ता में कौनो तकलीफ तुहे नाहीं ना भा? नाहीं दीदी, हमें कौनो तकलीफ नाहीं है। बहुत अच्छे से जीजा धीरे धीरे बरिया का मारी मारी लाइन है। या दीदी, ऐसे बैठा था मनाई ठिका था, कौनो काम अढ़ाव करी। हम तहार सेवा पानी करे आई कि हियाँ बैठे आई? का हो, ई का एकंगही खड़ी रहत हो? अरे मने तो तू ना जानतो, मने हम सोच खड़ी हो पाए का नहीं आई था। देखो झिनकू बप्पा, ये हुआ बहिन का प्यार। मने जो तो बेचारी अभी कच्चा पनियो ना पेटे तरे गए और कहा थी कि लाओ दीदी कौनो काम हो तो बताओ कर, हम सेवा करे आई। सब तैयार होकर समय ना कटी जाने और तोरे बहिन होती, अब झट से पहले तो लोटा गिलास माज के उनके आगे पानी लाव पड़त। इतना फर्क हुआ था बहिन में और नंदी में, देख लियो। अरे तो अच्छा भाव सेवा करावे कत्ती लाई हो, तो सेवा कराओ ना बहिनिया, कहाँ हम रोकी तना कराओ यार, कहियो जाओ लई आओ, लई आन। हाँ तो है मने। अच्छा तो ठीक है, तोहरे दोनों बहिन मिलो मिलाओ, बोलो बतुआओ, अब हम चली तो कामे। अच्छा तो कुछ चटपटा तनी मनी लई आया तो खाई लेबे। अरे बहुत चटपटा मांगा दिया, अब की चटपटे पैदा हुई है, घबराओ ना। करे दीदी, ऐसे जीजा हर घड़ी मजाक करा करा लगे। अरे बहिनी मजाक का तू खन झगड़ा करे लगी है, खन खुश हो जाइए, खन मजाक करे लगी है, उनके कवन। हे दीदी, तहार तो एकदम वह मोट टाठी हो ना, आई ना तो तहार ना पता चला था एकदम ना। बाग बउरही भाई मोटकिन में तो और छिपा रहा था, पता नहीं किन का पहले पता चल जाता। अब तो क्या टेमवा होई नहीं का है, जब हो जाता बा। हाँ दीदी, भाई तो नीक करी समझ बोला लियो। अच्छा तो बताओ दीदी ना, बताओ हमको काम धाम करी जौन हम करे खाए। और का बैगवा बता दो कहाँ धरी? अब बैगवा कौन बात है, अपने कोठरी में धरब, हमार बहिन हो मने बिहार में धरब है। ले चली तो अपने कोठरी में धरी था। अब तुम कुछ अभी खाए पियो ना, काम काम करे लागू। अरे दीदी, खाए पिए कौन, अपन घर में बहिन के यहाँ आई, कोनो ना बात, हम ना अपने आप का समझी था। बहिनी ही नाते तो आने ना, बहिन वहिन के छक्का पंजा ना आई हुआ। अब वो अपने है स्कूल जानी है, अब नंदी होती, अरे दादा, जो मेरे मेहमान नवाजी करती तो इससे मुन दिना भर बीत जात, उल्टे सेवा करौती हमसे। हाँ, तो ये तो है ही है। अच्छा, उठा लो बैगवा, चलो बताई दी, वहीं हमारे बड़के बक्सवा पे यहाँ धई दो। आओ बहिनी, लिया आओ। हाँ, हाँ दीदी, आई था। अरे दादा, हमार तो कहिया पिराए लाग, स्कूटी लेके चला गए हम आया ने। ये मना कहत है, चुपाई मार के 1-2 घंटा ही खटियो जाई सूत। लेकिन तो अब करे आई तो करे पड़ी। आए गो बच्चा, अरे तोहरे राह जोहत रहन। अरे मना जानते, हमारे खुशी का माने नहीं जैसे तक है, जाने हम चल दियन पैदल है, कहाँ कितना दूर हमार बियाह तक करे है, अपन आए गए ना आराम से। यो, ये क्या हुआ रे अम्मा? अरे बच्चा पूछो क्या हुआ? अरे का पूछो, तोरे भौजी के बहिन हुई। हाँ बहिनी, हाँ ही हूँ, सौरी लीप अपने बहिन का। हाँ, वैसे भाई वदिये देखात रही, हमें गेस सब है कि लागत है भौजी के बहिन हुआ। तो चलो बहिनी, चलो बैग सैग धरो हमरे कोठरी में। और बच्चा छक्का छोड़ के जितना सेवा कर पाओ भौजाई कह दियो। अरे अम्मा, हम सेवा वाम ना कमी राखब भौजी के, जाने, वो देखो, मने, जाना का हमार भौजाई, सुतार कहूँ बेटवा वेटवा होइगे तो ऐसे बढ़िया नहीं पइबे। हमरे एक चीज समझ में ना आया था, जो दीदी के नंदी वंदी इतना उन्हें मानत तो काकर हम मान ले रही। ए, हमारे भाग गए। आ जाए दो बहिनी। करे अम्मा, ये हमरे समझ में ना आया था कि जब हम आइन गए रहन तो भौजी कौन जरूरी है अपन बहिन वहिन आने करिए। अरे बाद में आन लेती। और तब के जब हम देखे ना रे अम्मा, तब हम जान गए गैस लगा लिहन कि है एक कंपनी एक हुआ। जब एक कंपनी का प्रोडक्ट हुआ तब वो है भयवादी रहबे करिए। हम तो सोचन कि आ ही 2-4 रोज में के जाने घूम घूम के चली ना, लेकिन तो सौरी सहित बात वही लगा दिए, तो मने बताओ ये सौरी सहित आ ही। अरे बहिनी, हमहू कहे रहन कि निपट उपट जाए कुल, तार सौरी संगड़ा नंदी नवधाव निपटाई दे, तो अपन बहिन बाद में आन लियो। अरे, कहा थी हमार बहिन चल चुकी ही, और देखा थी, तुझसे पहले आ पहुंचिस। आजकल नंदिन से ज्यादा विश्वास सब अपने बहिन के ऊपर करत है। अरे बहिनी, जब फोन मस्त तोका बोलावे लाग रहे ना, तो तोर भौजैया कहा थी, "काकरा मन नया आनती हो, दादा वह काम धाम करे वाली नहीं हुआ।" अरे, जब हम कुंवारी रहन, वो बियाह के आए रही, तो हम भौजाई पार हन डफला, सब सोचत रहन करे धरन, नहीं कुछ करवात रहन, तो वह कुल भौजी डेरा नहीं है, और का, वे कना जानत है कि हम इतना सेवा उनके करब कि मने, हाँ। अच्छा, चलो ना बहिनी, चलो, चलो, बैग वैग हमरे कोठरी में धई दियो। करे अम्मा, मने भौजाई बहिनी इहो नहीं सोची कि लाओ बैग वैग मोड़े पर से इनके उतार ली, और कह दी, "चलो पानी वानी पियो।" मने उनका फर्ज नहीं बना था, जैसे साली आदि घर वाली, वैसे एनहु तो भौजाई भाई हमार। ऐसा ही तो हमरे भाई दबदबा है, एक पर दुई। हमें लागत है बात पटवरी है, पटनवारी लेके गई अपने बहन के आगे बांटत हुई है। हाँ, यो कुल बतिये है, यही मारा तो बैग वैग बनाए उतारे में बाजी। आओ तो चलिए आओ, चलो हम पानी दी तो। हटो तो, हटो, हम अपने भौजी का कपड़ा लत्ता धोई। ये हो ना कहा हम हमरे भाई भतीजा कुल कपड़ा भियावा है। अब यहाँ के फिर पैदा हुई बहुत धोई। अरे तो तू अपने भौजी कपड़ा धोइबू तो हम अपने बहन का नाई धोई था? हम अपने बहन का तो आखिर धो बैठी है। हमार कहे का मतलब है कि तू उठ परो ना, हम करे आई तो हम अपने हमार भौजाई करे जो हम जो हमरे पुरई। नाही तो जतने शौक तोहरे है ना, उतने शौक हमरे है। हमहू अपने बहन का कुल निपकावे आई। कौनो जरूरी है कि दीदी नेवता जौन करे बैठी हो, हम अपनो टुपुक पर हो? अरे दादा रे, ई तो डैनिया कुछ करे ही नहीं देती बा। दाँत चियारे चली आई कपड़ा धोइहैं। का भा रे मोटकी पतोहिया, कुछ दिक्कत है? हाँ अम्मा, बिना दिक्कतिया के ना आई वाली है। एक चीज माने के परी, बड़े कलाकारी से भौजी पेट निकारा है, बड़ा मेहनत करे के परा होई तोड़ मरोड़ के। या बहिनी दतुली, एक गिलास दूधे मा 2 चम्मच घिउ लइ आओ और नाई के दे दे भौजैया पी ले तुअर। अरे हम 2 गिलास दूध घिउ डार डार दीदी पियाए भन। और नाही दादा, बस आगे ना हम पियब। का रे अम्मा, हम एको सेवा भौजी करे पउते नाही, तो हम आए हई का करे रे? रहे दे तो हम अपने घरे ही चली जाई। अरे बहिनी, काहे अपने घरे चली जाबू? लाग बाज रहो वहीं बच्चा खीरा खा, ठेपी ना तीत करो। अब दिनन का है, जब्बे होई जाए तब्बे। अब वह अपने भतीजे के ललची चाहे परी रही। दीदी, हथवा सार मीज दी, कहीं नहीं दबा दी। ए भौजी, ला हम करे रहते दबाई दी। अरे नाही बहिनी, रहा दे दादा, तू नंदी हो, तुमसे का हम दे वही दबदबाई। यह बहिनी यही हमारा बा, सार मीज दी। का रे अम्मा, हमें तो कुछ ना समय नहीं मिला था रे। लागत है जौन कुछ नेग ने उधार हुई है बहिनिया लेके चली जाई भौजी। एक चक्कर पिहनवा का करे आन ले रही। अरे बच्चा धीरे बोलो, उनका बहिन हुआ आनी। आओ भाग जाओ, बकिया जौन उनसे छुट्टी छाटी वह करे और का करबू। वह करे एक परी। का रे दीदी, एक चीज हम नाहीं समझी था कि जब तोर नंदी इतना नीक रही, इतनी कमियाड़ा रही कि मुँह से ना निकरे कह के हाजिर, त का करे हम्मे आन ले रहे, जो ना कोनो काम करे चली वहीं दाँत चियारे में पहुँच जाती। अरे बहिनी, तो हम नहीं समझ पाए था कैसे वो इतना कमियाड़ा हो गई। इतनी काम चोरी ननदी दादा केहू के ना दिया दयू। हम ब्याह के आए रहे तो ने एक लोटवा पनिया मांगी, बस आई बाई मार के हारो हार हो जा। दादा वो काटी उंगली मुँह, अब आधा जाता निकला जात मुँह से, जो नीर की नहीं। वह कुल सोच के हम सोचन दादा अपन बहिन आन ली, वही है नंदी संदी। नंदी उंदी होती बहिनी के ताना मार देनी पीठ पीछे रे। यही मारा हम बहिनी एक लपके ना अपने। तब और का दीदी बताओ, मने बताओ ई, कौन जरूरी रहना चली हमें, जब जानत रही इनका बहिन आवे वाली ही। तू करो धरो, निपटाओ हमार, वरना दाँत चियारे दियो। ई तो गजब होई गए रे अम्मा, एक काम नहीं हम भौजी करे पाई था। मने मोट मने देह वैसा नहीं डोला तो न जानी कैसे चक्कर पे डोला करत ही। हम तो ये कही थे कि हम भैया तनी भरी लोग बतुआत वाली, उन्हों मन जान ली। का पता जबरदस्ती मंगवाए हुए हैं अपन बहिन। इनके कवन वाह ले, जेका हजान ते आवत हो भैया, वो तो है यार। हे अम्मा, हमरे मोटरसाइकिल के चबिया जाना थे रे। ना, ना, हे बाबू, तोहरे मोटरसाइकिल के चबिया कौनो काने झुलनी हुआ का के लटका घूमी। के जाने हुआ तार सरियावा लटका घूमत हुए भैया। बैठे बाबू, बैठ। अरे का बैठी, कोनो बैठास लाग है? चाबी हेरी त कामे जाबे रहन, मिलता ना है। अरे बैठते तो तनी दुई झोंक तुमसे बतवाए। तो बिना बैठे हो बतवाए लियो कि बैठब तब बतवाबू? का कहबे हो? या भैया, हम यह कहबे आई कि मने, तोरे मेहरारू का हम सेवा पाती करे कती, सेवरी निपकावे कती आए रहन। मने नंदी वंदी सेवरी सही थी, साली नहीं। हैं? औ इतना काम करती, इतना काम करती कि हमार चना समय नहीं आवे देती। औ का बोले, तोहरे साली के आगे हम भौजी के कोई सेवा पाती नहीं करे पाई था। कौन जरूरी है, जब हम सत्यार रहवे के हम अब एक हाँ करके बुलावत है, जुटता आइन जाइत है, तो उन्हें लावा बिना कौन जरूरी है? हम तो जानी कि दादा एक दो रोज के आही टहर घूम के चली जाइए, वो तो जमा भाई। हाँ रे बाबू, अगर वही कर हाथ अपन बाद में आवती टहर घूम जाती, चली जाती मिल मिला। अरे तो कौन बे जा, जवन से वो उनका सग्गा बहिनिया कह दियो का नंदी नाय का भैया। अब गोड़ मूड़ कुल उनका बहिन करती भाई। ये करे तो ये हो जाई नंदी। बताओ, नंदी से भौजाई हाथ गोड़ तक टोआवती। दुनिया की बात फैली। तोहरे दो जनी पे फालतू बात ऐसे बतवावा करे लो, खाली खड़े हो यार, वाह। अरे उनका बहिन करत ही करे दियो। ये तो दलिद्दर यस, कोई कट भाई, बड़ा हरामी भाई डड़िया न माई हो रे। वो देख अपने बहिनन से ज्यादा सरियाऊ मुहाए लागे। अरे बहिनी तो यह होता है, ई दुनिया के रीति है, बहिन वहिन बेकार लागे लागे ही। जौन अपने मेहरारू जैसे रही हुए वन्हे नीक लागे। अरे तो जब अपने घर से संपन्न रहे ना अम्मा, तो वही न करे। हमरे ऐसा है जो नाई मानत, भाई भौजाई मुहाई थे, चली आवा करी थे झांका। और कुल बहिनी यही देखो जल्दी झकती नाई। अरे बहिनी जब अपने सिक्कवा खोटा है तो का करी, मेरे बेटा को देखो, सुनी सुनाई एको बतिया। वही तो करी कटो भाई नहीं मरे लायक है। राख ले दोनों का करे खा। देखो झिनकू के बप्पा, यह हुआ है अपन बहिन आन लिहन, गए अस्पताल तक सेवा करी, बढ़िया नॉर्मल लड़का पैदा होएगा, 24 घंटा के अंदर गोदी में लइका आई था। और तोरे माई दिया, अरे मने तोहरे जौन माई है, माई दिया कहूँ गुपुन्नी मारे सुतता ही 24 घंटा, सब ही आँख नहीं खोला के जान पावा कुछ। आई सौरी सही, ऐसा के सहारे रह जाए तो कान का हो जा। हाँ, वह तो। ये तो बाऊ दीदिया जीजा कोनो नौवे ना लिया था नेग ने उधार का हम देवक। इनके लोग का तो खाली हमार सेवा पाती देखा था, हम जानता था सेवा करी था। वो लड़का लेके बड़ा बड़ा कदम बढ़ा के से घर में पहुंच गए दोनों जने। हियाँ हम आपस ससुरे घर बिलवाए के हियाँ परी है। हमें तो लागत हमरे इतना मूर्ख क्यों नहीं हुई। हेलो हो साली साहिबा, हमरे बेटवा हुए उपलक्ष्य मा तहार जितना भर नेग उधार गिफ्ट शिफ्ट बना था सारा आज लइयान। है बढ़िया बढ़िया तीन ठो साड़ी और बैग में तहार खुश खास और 10,000 कैश। आजकल खरीद लाया। देख रे बहिनी, तोर जीजा बड़ा मेहनत कीन, कुल चीज खरीद लाई, एक साड़ी क्या कहा है, तिवल तिवल। हाँ दीदी, हम तो सोचत रहन सिंगल साड़ी मिली, तब एक दाई फिर दिमागे में आवे कि डबल मिल जाए। हम नाई जानत रहन जीजा हमें तिवल साड़ी लाइन। और सुनो, 10,000 कैसो दिया है, इमे से पहुनो कत्ती कुछ खरीद लिहो, मने अपने मर्दू क। अब अबहीं कवन, अभी तो तू रहबे करबू। अरे हम विदाई करे बेवत कही दिहन, अब अबहीं साली रहो तब जाओ बाद में। अब देखा इनके दू जने बड़ा होशियार देखात है। हियाँ हम अपने ससुरे मा इतना दिन अपन मरद छोड़ के हियाँ परी आई, और अकाज करी था। अब हमार बर विदाई का सामान लाई ना है, अब हमें से एक दो तीन हो जाई, बिना फुर्र हुए काम नाहीं चली। काहे से विदाई सामान पहले लाई ना है, अब हम चाहे एक महीना नहीं सलिया भर रह जाई तो मिली वतना हमें। अब वही वतने कत्ती चाहे हम 6 महीना ही सेवा करी, चाहे आजे निकल दी। अब पता चल गया, वह तीन ठौरा साड़ी, अब वही महिया खुश खास का मतलब क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक, 10,000 रुपये ली। अब इतना यान करे चाहे सलिया भर रुक जाए तो का। हे दीदी, हमें रुके भरे मौका ना आई है। अब देखो ई कैसो कैसो में इतना टाइम निकाल मरद छोड़ी परी रहन, अपने हाथे बेचारू भोजन कौरिन काव खाइन, कौनो ओकर पता लता ना आई है। अब दीदी देखो तोरे नाने बने होई गए सुतारा औलाद, अब हमें चलाई दियो। अब जानो तार सौरी संगड़ा हम निपकाई दिहन जने निउरता लाए रही। ए बहिनी, तब ऐसा कैसे? अभी सवा महीना बेटवा भइबो नाहीं किहा। अब अबहीं कमजोर दिए ही हमार बा, भले मोट है, तांवरी आवत है। तभी बहिनी राती पढ़ाए जाइत हम। तनिक तू ही एक कटोरा दाल साल निकाल दे, तू पराठीन मिल जात है, पी लीत है। अब नंदिनी उधार का मुँह हम कब तक निहारब? किया जाए हजार दाई पूछे, बहिनी भाई, बहिनी भाई। ए बाबू दीदी, अब हमें बाबू मौका नाहीं है, एको मिनट का। इतना दिन हम थोड़ा नाहीं रह गए, हमें चलाई दियो। देखा था झिनको बापा खीरा खा दिया, पीती करत ही। अरे रुकी जाती। अरे साली साहिबा, तोहरे विदाई कई कुल गिफ्ट शिफ्ट सामान बक्सा में धरवा दी था ना, जब जाए लागो तब फिर निकाल उठी। अभी रुक जा, तोहरे दीदी पढ़ाए जाचे। कहो हम बात कई ली था साढ़ूस। अरे नाही रहे जो बात करबो तो माने तो मानिन जाइए, बाकी तो अब बहुत होई गया, अब हमें चलाई दियो, हमार कुल बिलात है। वह मर्दी मर्दा वहाँ का जाने दुई ठो रोटी पकावे जाना था बस, और तो सगरो टाल गरम हम ही करत रहन। रहे दो या झिनको बापा, ना रोको बाबू, अब ना रुकी है, जाती तो का करी। हम तो एक महीना पहले आने रहन और सोचे रहन एक महीना और रख ले, बच्चे पढ़ाए जा तब जइहें। हियाँ एक महीना कैसो कैसो बिताई, अब जाए जाए करत ही नाहीं बात मानत ही। अब ससुर इतनी नहीं दादा किए रुआ का जबरदस्ती करे जाए तो हमार कैसो निभावे करी। लाओ जीजा जाए अपने भाई को हम धाए उठाए ली कुल। नाहीं रुकबू तो हलो लियो, हमार गलती है जौन डब्बा से लाए के तुरंत दिखाए दिहन। अभी जब जाए लगती तो दी दूध, केनो एक ललची में परी रह जाती एक महीना और। बड़ी बुझैया साली बा जान के कि सरिया भर रुकब तो इतने पाइब, अब आज चली जाब तब उतने पाइब। दीदी, काहे इतना जीव छोट करत हो? हाँ, मुँह बना लियो, इतना उदास हो गयो। अब चलाई दियो ही। देखो तू अपने मर्द के साथे ही आई हो, मन्ने छोड़ के आई, बेचारू कौने हिसाब निभात है। इतना दिन मर्दी मर्दा होके चुपाई मारे रही है, का कम रहा दीदी। और तोरे तो नंदियो भी हइयो हैं, इहो नहीं चली गई, बहुत लबलबानी रही, तो अपन एहरिया नहीं कई कैसे हुआ। अरे बहिनी, अब हम एक दाई मन्ने दुत्कार दिहन है, तो अब दोबारा हम कैसे उनसे सेवा कराई? जब एक दाई मन्ने अपन घमंडवा दिखाई दिहन कि हमार बहिनी आई, बहिनी आई, बहिनी आई, बहिनी आई, सब कुछ ही, तो अब हम उनसे फिर कौने मुँहे चली कही कि हमार निपटाओ? तू जाती हो तो जाओ बहिनी, अपन धाई उठा लो, काव कही। हाँ, बड़ी होशियार ही, अपन घर द्वार को संभारे, अपने बतारे लगे परी ही, हम बिलवाई था। इतना तो ना हो जाए कि सेवा करत रह जाए हम। हर से ला रहे हैं, इतना बैगवा नाई भरा रहा जितना एरियन से भरी गए। चलो बाबू, धाई उठा लिया। मरियान काम करत करत मने अबहीं जो आई कम नाई बा हमार। चली हम यहाँ ठान के सेवा करी जिंदगी भर। होई बा, चाहे जैसे करावा। चलो जीजा, धाई उठा लिहन, चलो लपक के छोड़ आओ। अरे साली साहिबा, अरे कह दे वो तो अपने मन ही से, अरे मने हमरे साढ़ू, छोड़हू ना यार, ये तो आने तो चला उठा, तनिक हमहू वफा पाए जाइत। अब हे जीजा, वन्ना तनिको हम मौका ना आई है, जैसे गए हो आने तैसे चलो छोड़ आओ। उनहू हुआ वहाँ माखा बैठा है, कहा था, मने बताओ तोरे दीदी बेटवा भाई तो सफारी सूटवो के दाम नाई हमें दी। ए तो बहिनी वही 10,000वा में से वन्हा सफारी सूट के कपड़ा दे दिया। अरे वही 10,000वा में से हम काव काव कइले, वो तो हम जानी था हमार हुए। ई तो यन्ना आना बड़ा करियर होई गए। ऐसे बढ़िया तो हमार बहिनी ये रही, खाली 10,000 दे दी तो खुश हो जाती। चलो, चलो, चलो जीजा, देर ना करो भाई, हमार जीव लाग है। ये झिनको बापा, इनके दुल्हन नंबर ले लियो। अब ना हुए ना, 2,500-3,000 फोन पे मार दो, ठू सफारी सूट ले ली है। हाँ, भला बनाए जनता ना बहिन हुआ, हमार जाई तो रात भर ताना मारी हमरे बहिन का हुआ। अरे अच्छा ठीक है। जा बहिनी रोकत रहन वैसे नहीं तो रुके हमार करिया जा खोज जाता। अब हमार कोनो हिसाबन कैसे निभावे करी। जाओ चली जा, फोन पे मार दिया कह दिया। अच्छा दीदी चली तो अपन ख्याल रखे। जाओ तब रखे परी कैसो का करी। ए अम्मा, अब हमहू जाइत था, उठा ली था, निकर जाइत था आज ना रे। हे बहिनी, हमें माफी दे दियो, अबहीं ना जाती हूँ, तनिक हमार देहिया पढ़ाए जात तब जाती हूँ। ये काहे भौजी, तहार बहिनी है तो हमें चलाई दियो। अब आखिर हम कुछ करत धरत ना है तो हमरे रहे कौन फायदा है? इससे अच्छा है निकल जाई, हुआँ लड़के बच्चे कुल रोवत है, कुल इनका छोड़ के आए रहन। अरे हमार बहिनी ऐसा ना करो, ई वनहु चली गई, तुहू चली जाबू। वनहु कहीं के हमार मरद अकेला बनावत खात है इतना दिन से, अब हमें चले दो दीदी, रोकत रहन, केतनो रोके ना रुकी। हम कहन जैसे एक महीना हरिया गार रहा निपकानी, वैसा एक महीना और निपका देतू, तनिक दहिया हमार पढ़ाए जात मजबूत हो जाए, तब जातू ना मानी। हाय रे, तो आखिर ये तो लड़के वाले छोट छोट छोड़ के आए बाय, अकाज नहीं हुआ था एकरे घरे आए। अरे हमार बहिनी कोनो हिसाबन एक महीना कैसे रुक जाती हुई? ये हमारा है अच्छा ना, भौजाई हुआ हमार कहा थी अपने दुख से, तो हमार करेजा खोचा था। ऐसा भौजी हमार रोकत रही, जा हम अब चली जाई अपने यहाँ हुआँ। तो अम्मा चारे रोज बात ऐसा हमरे खटकी रही कि भौजैया हमार बेचारी रोकत रही, ऐसे भौजी का गोल का मुँह ऐसे देखाई हमरे हरदम कि हमार भौजी इतने दुखे मना गया, हमार रोकत ही रही, हम नाई रुकेन। रहे दे अम्मा ना, कोनो हिसाब न हमरे मर्दू कच्चा पक्का पकावे आवत है, जिया लिहा लड़कन। एक महीना रुक जाए तो भौजी पढ़ाई जइहे तो चली जाब, और का कर। देख मर्द वही के भाइयो कह दीन, हाँ? अरे अच्छा बच्चा, तब रुकी जाओ, का करे खा। झिनकू के बप्पा, आज ये हम अपने गलती का एहसास भा, सही बात है, आपन आपन हुआ था, आन आने हुआ था। भले वही कोखिया से हमहू जन्म लियन हमार बहिनियो, लेकिन केहू केहू हुअत नाई। जवन कहा है कन्यादान कर दे तो बिटिया पराई हो जाती, पराए घर से। अब जानो हम यहाँ आयन, अब यहाँ जे जे हमसे जुड़ा, जे जे हमार परिवार बना, ते देखो साथ है, काम दीस काम पर। यही से कहा है दादा कि अपने मन में छक्का पंजा ना रखे, अगर नंदी नौधार का मुहाए तो उन्हों मुहाए नहीं। और हमार भैया लोग, बहनी लोग, आप लोग ई ना जाने केहू के वीडियो का कॉपी कई है, कॉपी वॉपी नाई कई है। उनके लोग पहले में आगाही मार दी, जहाँ से स्टोरी उठाई जात है, तो उनके लोग का हाली आ गया। और कोनो वीडियो ऐसन रही कि जौन हमार हाली आ जाए, उनके लोग का देर में आई, उहे वीडियो सेम। तो जब हमरे में आप लोग देखा जाई, तो उनके जब बदियम कहूँ पढ़बो ऊपर से या देखबो जरा सा, तो जान जाबो आप लोग कि मने हाँ, देखो ये पहले डारे तब तेकर बदियम आए। ई सब मोल जाल करत है ना भैया। हमार बहनी लोग जान लियो कि पिछड़ गए तो तेकर पड़ गए, और कबो कबो हम अगड़ी जाब तो हमरे वीडियो बदियम उनके लोग मत पड़ी। तो कुल मामूली बात हो, दिल पर ना लिया जाए, कॉपी कबो नहीं कही ना कही जाई। और अच्छा अच्छा भी अलग अलग से स्टोरी है, कोनो जरूरी नहीं मिलते जुलता आवे, लेकिन हमें तो लागत है वीडियो मिलता जुलता होएगा, कहाँ से आगाही मार लीन मारे वाले, लेकिन चलो कोनो बात नहीं है। कबो कोनो कहानी हमार पहले पड़ जाई, बाद में उनको लोग के परी, कुल होन जाल करत है। जाई था एक और खाए पिए, बिहान अच्छे वीडियो के साथ मुलाकात होई। हरावा करी वीडियो काहे नहीं आवत है, कमेंट बॉक्स में रीजन बतावा है। आप लोग का छोड़ के हम लोग भला कहाँ जावे? अच्छा भौजी, अब खुश हो जाओ, अब ना मुँह बनाए रहो, हम जाब ना, एक महीना तार सेवा कर ले तब जा। हाँ तो हमार नंदियो यो जान ले, तू हमरे कामे आए तो हमहू तोहरे कामे आए, तू हमार दुख सुख समझी तो हमहू जिंदगी भर तार दुख सुख समझा।